बियाह करे कि का बताई बहिनी, कहे के ना चाही, बहुतै दहेज मिला है। हाँ, एक ठो बहिनी फॉर्च्यूनर गाड़ी पायन है, और का बोलत है ना, और आधा जो रुपया है, वहका बहिनी जवन घर बनैबै कि सभे देखै आए, देखै कि मोटका के घर बनत है। हाँ बहिनी, बहुत दुख तकलीफ सहन है। का करी बहिनी, दहेज वाली बहू पायन है। हाँ, अतना दहेज बेचारी के घर से आवा है कि बहिनी हमें धरत उठावत नाई बनत है। तो बहिनी, अब हमें तो सुख करे का आइगा जमाना, हमार दुई ठो पतुआ ही, हिल मिल के बहिनी बनइहैं, हम बढ़िया बहिनी आराम करबै। हाँ, और खेत पात है, दैदिया बटैया सटैया पर बोइहैं बहाइहैं, आधा तो मिलबै करी, और अतना बढ़िया घर बनवैबै कि सब व्यवस्था अंदरे रहै, बहिरे तनको हमें जाए ना पड़े, यही मेर के घर बनवाइब। और बहिनी, फोर व्हीलर गाड़ी मिला है। अरे बहिनी, पूरे गाँव के मनई देख के जरे लागे हैं हमका। हाँ, कि बहिनी इतना दहेज पाइन ही, छोटके लड़का केरम, बड़कने केरम कुछु नाहीं बहिनी पाइन है। और छोटका केरम बहिनी बहुते दहेज दिहिस ही। हाँ, और बहिनी अब हमरे घाम लगबे ना करे, अंदरे अंदर रहब और बढ़िया मेर मेर का स्टाइल मारब, ललकी दखिनहिया क जराइब। ए हिया बहिनी हे, हम बहुते खुश हन बहिनी। एक बात और है, नैहरे हम जाब फोर व्हीलर गाड़ी से, बहिनी हमार अम्मा देख के, हमार भौजी बहुते खुश होइहैं कि हमार मोटकी बहिनिया, ननदिया हमार कितना बड़े घरे होए, कितना बड़ी होइ गई, कि फोर व्हीलर गाड़ी से चलत रही। और एक जमाना बहिनी रहा, वह टुटपुनिया साइकिल से जात रहन। अब एक यह जमाना आवा, सुख करे का आइगा बहिनी जमाना, सुख करबे सुख। अरे बहिनी, पतुआ ना आए है, लक्ष्मी आए है, लक्ष्मी। पता नाहीं कहाँ भगवान हमार अरदास सुन लिहिन कि यह मेर के बहिनी दई दिहिन ही दहेज कि बहिनी काव बताई, कतना बखानी बहिनी कम है। अरे बहिनी, मौज है मौज हमार। अरे बहिनी, अब हम्मे दुई दुई पतुआ है बहिनी, बनावे खवाए नाहीं परे, मजे करी मजे। अब बहिनी सबके बियाह गवन कई के छुट्टी पाएन, कि हाय छोटका बेटउआ हमार रहा, यहू को होई गवा, जान लो बहिनी गंगा नहाएन गंगा। बहिनी बहुत सब कुछ जान लो कि हम पूर होई गवा। हाँ, जौन माता रानी चाहत रहन, तौन माता रानी हमार पूर कइ दिहिन। मौज उड़इबै बालमा, मौज उड़इबै बालमा, हमार जिंदगी हम तो ऐश करबै बालमा। लाओ बहिनी तनी भर वल्ली सोई। हाँ, मारे बहिनी खुशी के हमरे निंदियो ना आवत है। यह देखो मोटकऊ के, अबहीं मने घुर्र घुर्र सुआवत ही, हू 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 करत ही। मम्मी। बताओ ले हाल, हम तो जानी चली सारे का चाह पानी पी। ओ पतोहिया, चाह ले आओ। देखत हो भैया बाबू बहिनी लोग के, देखत हो पतुआ आई नाई, सास के ऐश होइ जात ऐश। हाँ, अब तो दुई पतुआ होइन गई हैं, अब मोटका के बहार है बहार, कौन मेर के घुर्राहटा लिहा ही, बताओ ले हाल। ई नाय कहती मने उठ जाई फट से नहीं जाए देखी, हमार पतुआ चाह पानी बनाए हुए, तो ले आई दई दीनू कहिया, और हमहू पी खाई ली। मोटकी, या मोटकी, उठ जाओ, सुबियर होइगा। अरे झिनकू बप्पा, सुबियर होइ गवा, जानियो नाहीं पान हम। अरे हाँ मोटकऊ, कहाँ से जान पाऊ? अरे सुअन बिजी हौ। अरे जा देखती हूँ पतोहिया चाह पानी बनाइन हुए, तो ले आओ पी खाई ली, अभी तो उठी है। ठीक है झिनकू बप्पा, जाइत है, लेके आइत है चाह पानी। तनी भर जल्दी लेके आयो, हुए नाई बैठ जायो, चाह पानी पी के खेते सिवाने भागे खाए, तोहरे ऐसन फुर्सत नाई पाई गन हम। अरे झिनकू बप्पा, जब देखो जब तू अकड़े रहत हौ। अरे पतोहिया दुई दी ठोई सुनिहैं तब का कहिहैं कि दुनो पनारी लड़ा करत हैं। अच्छा जाओ लेके आओ तो मामला गाँठो हमसे। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, यही मेर का है, हैं? ई मोटकिन का नाई ध्यान है कि लाओ चाह पानी पीहे खइहे कि नाही। बस यका सुआवे का कि तो आकर पेट मारे डारत है, आपन पेट का ध्यान है। हाँ, अब बताओ भैया, दुई दुई ठो पतुआ ही, तब कहाँ हम जाई कि माँगी चाह पानी ले आओ पतोहिया? का बताई बहिनी, हमार दुल्हनिया जाना अबहीं सोवत ही। बहिनी, उहाँ भीतर देखियन, हइये नाही। हाय रे मोरे बहिनी, बताओ ले हाल, अतना जून भर सोवत ही, हैं? इनका बड़े दुल्हन बहुरिया हुए, इनका 4 बजे उठ के बाहर भीतर है आए चाही, आधा नहाए धोए डाले चाही, हैं? खाना पानी बन जाए चाही। अबहीं बहिनी सोवते ही। दुल्हन, या दुल्हन, उठ जाओ, वह देखो, सूरज भगवान निकरि आए, हैं? सबके घरे चूल्हा पानी बर गवा, खाना पानी बन गा। उठाओ, उठाओ हो पतुआ, हे दुल्हन, उठ जाओ। ना भाई, बोलते नाहीं है, थोबेला थोबेला मुँह पे तिल्लात हियो, नाते मैं थोवे नाहीं देती हूँ। हाय रे मोरे बहिनी, बताओ ली हाल, भतार काटी कौन मेर का हमका डहुक लिहिस। अरे दुलहिन, तू तो रिसियाए लाग्यो, कहत रहे चलो उठ जाओ, बाहर भीतर होए आवा जात है, और चाह पानी बनाओ, पिया खावा जाए, तोहरे बुढ़उआ मांगत रहे। आओ तहियो मत तो, ताली तह पानी आई दल के, हाँ, अब हम तोहला खलती, और बुलाऊ कलती, हम कोहे खलती तह पानी ना बनइबे। हाँ। ए पतोहिया, ई काव कहत हियो? मोटकौ काहे कहत हियो? हम तहार बूढ़ा हुई बूढ़ा। अरे कोई सुने, हाँ? तब काव कहे? डबलियो के कान हुअत है। आराम से हमार पतोहिया, हाँ? तू अबहीं ना समझ हियो, यही से हम कुछ नाहीं बोलित है। अरे मैं बूढ़ा हुई तहार सासू अम्मा, सासू अम्मा। ताव, अतनी तवान हियो तू, तब तू तो तात ही, हैं? बूढ़ा तही, बूढ़ा तहब हमका ना नीक लागत है। मने देखो, कितना छदी बदी लहात ही, बाल वाल तताए, दुल्फी उल्फी, गदला वदला लगाए, हैं? हमसे तो दवाना लागत है, तो तुका बूढ़ा कही। अच्छा हिया पतोहिया, जवन मर्जी हमका कहा हमार बच्चा, हम तुका माफ कइ दिया भाई। हाँ, अबहीं ना समझ हियो ना, यही से तू हमका यही मेर बोलत हियो। जब समझ आई जे ना, तो अपने उ बोलबो, तब सासू अम्मा कह के बोलैबो। अच्छा चलो हमार बच्चा, चाहवा बनाओ चल के पिया खावा जाए। अरे दब थप तमवा हम ही तै लिया बे, तब तू तातलबो, तू तातलबो, हैं? मोटाओ, बैठ बैठ ते खाबो, खलिया भल भल के, तब ताम आम तला तलाओ, मोटान तली आवत हियो। देखा तू भतार काटी के, कौन मेर का हमका कहा थी? बहिनी, अबे कोई सुने तब काव कहा है? अरे बहिनी, इतना धन दौलत लेके आइन ही, यही से हम इज्जत इनका करित है। हाँ, नहीं तो खदिया देतन खदिया, तुतलातो ही, ऊपर से इतना हुकुम चलावत ही। आओ तो पे हमला खलती ना, एक पैकेट फैन, आ एक पैकेट नमकीन, और बित्तुत बलिहा वाला। हाँ, लेके आओ, हम कल आइत है, ठीक है? और तहवा बनाए के रखाओ, थम दियो। हाँ, इतना दहेज हमार बप्पा अम्मा दीन ही, त हम तले थलती नाय तलथिया। अरे मोरे बहिनी, बताओ ली हाल, हम बिलाए गन बिलाए। ये काली कलूटी यही मेर का ऑर्डर लगावत है कि काव बताई। बहिनी चली, ऑर्डर तो माने के परे, दहेज, दान दहेज वाली लेके आइन ही ना, तब ऑर्डर तो लगइबे करी है। दाव, दाव, ताताव ना हम ता तुतुल तुतुल, थम दियो, दाव बनाओ दाई ता, मुथी था, बुलुत हुलुत कर के तब तह पानी पीत है, तो अगले बार में नहाए धोए ला पाए। जाए बहिनी, भतार काटे के मुँह लागे, करठनिया के। चली बहिनी, हमार तो करम फूट गा करम। हाँ, बताओ बहिनी, चली बनाए चल के इनके सबके रहते हुए, कौन मेर के कहा थी? बूला लूला नहीं तय, बताओ ले हाल, अतना बले थुआवत लेहन, आई थुबेले थुबेले दिस्तल तय दिहिन। देखा तो बहिनी, हमका चाह बनावे पर दू दू जनी के रहते हुए, वह उनके इरखम, वह उनके। हाँ, कि वह आई है बहिनी, एक जनी तो मानो बीमार ही बड़ी जनी, और छोटा जनी तो कौन मेर के जबान पटर पटर चलावत ही। का करी बहिनी, बुढ़ऊ हमारे बैठा हुई है हुआँ, चाह के अगुआरत हुई कि लाइस मोटकी नाय लाइस, हैं? और पतुआ का गन कहन तो फट से नहीं जवाब दीन। अरे बड़की जीजी, का बनावत हियो? दू दी पतुआ अब तो तोहरे आई गई, अब तो तुहे आराम है, आराम है। ये बहिनी, ये सब आई गई भतार काटिन। हाँ, अरे बहिनी चुपाई मारे रही, कौनो बहाना मारी, नहीं हमरे बहिनी तो बदनामी होए। अरे, अरे ललका दखिना बहिनी, ना ऐसा कौनो बात नाहीं रहा। हम कहन लाओ, पतोहिया बेचारी आराम कर ले लाओ, हम ही बनाए लिया करी, बैठे बैठे हमार जीव कचाए जात है। अरे बड़की जीजी, बढ़िया है कि कौनो और बात है? हे मत ताओ, ताओ पन ताई तलत हियो, तहवा ना भदवाई पाइला, हाँ? अतना दियल थे मोल्ला वल्ला ताती थे बुलुत कई के। यह देखो भतार काटी आई गई, कौन मेर के बोलत ही ललकी दखिनिया के सामनवा। अरे बहिनी, हम जतनो छिपैबे छिपे नाई लागत है, एका कौन मेर के समझाई भतार काटी का। अरे तो मने हम हुआ चाहवा ले आई, अरे आई के पी लियो, बच्चा बन गवा है, बन दवा है तहवा, तो मुँह भदवाए नाई पावत लहियो, अतना दहेज ले लियो है, ताम तले थलती, हम ताम ना कलबे, थम दियो, मत तो। का दुलहिनिया, ऐसे मने चाहवा तू पी लिया बे, हैं? रतिया कैसे सोयू है, सुबेरे उठ के नहा धोए के ब्रश कई के, तब चाह पानी पिया जात है। दुलहिन बहुरिया का कायदा हुआ है, हैं? तू मलिछिनिया वैसे बिन नहाए चाह पानी पी लिया बो। अलिया मोत्ताओ, ताव लाद है, ताव लाद है तपरवा में यहाँ, हैं? अभी तलिया नहाए नहा, अतने ठंडी में यहाँ बहुत दाल लादत है हमले, हम ना लोद लोद नहाबे। आई मोरे बहिनी, हे, हे ललका बहिनी, और बड़के जीजी दहेज वाली बहू मांगे, और देखो कौन मेर का जवाब दिया थी कटर कटर। अरे बहिनी, हमरे दांतक तरे उंगली दबाओ, यह मेर पतुआ नाई देखे ना। नहीं, बढ़िया भा, बढ़िया भा, बड़की जीजी बहुत दहेज का लालच करत रही। हमें दहेज चाही, दहेज। पाए गई बढ़िया पतुआ। अब इनका मजा निकाले मोटका का। बताओ ले हाल बहिनी, कौन मेर का कहती चाहवा नाई भेजवाए रहा। अब बड़की जीजी के सासत भवा। अथना कथ के भूत लाद है, बलदात नाई हुआ था। हमका लाओ तह पी दाए का। हाँ, और पतौरा थाली में वहाँ लाओ। भतार काटो नहीं के, तोहार अम्मा और बप्पा यह कायदा सिखाए के भेजिन ही, हैं? कि मने सास बनाए के देहे तब तू बैठ के खाबो। बताओ ले हाल, यही रहन, फट सनी अपने सास का चाह पानी, खाना दानी, नहाए धोए, सब काम कइ लेत रहन। और यही एक जनी हुआँ आई है चाह पानी माँगे। पूली बनाओ, गरम गरम थपदी पूली। हाँ, वहाँ लेके आओ दियो कमला मा, धइ दुआओ, दल दी थनी, थम दियो, तब अब्बे दुपहरे ले नहाए लेब। अब करत हनियो, दियब तोहका, बनाए बनाए तब गरम गरम खायो। ताऊ भन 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 तलत मथियन निहायत, मदतई माथी थत्ता निहायत, हाँ? भन भनाओ ना, नहीं तो पकड़ के टंगिया उठाए ते बहाए देब, दूल गिलबो, थम दियो, तोहे दलाई तलाई त नाय है, दहेज लेके आने दहेज। ए हे भतार काटो, दहेज लेके आए हो तो हमका मने मारबो? तुहार इतना बड़ी हिम्मत, मने हमरे ऊपर तू हाथ उठावे का यहाँ तलुक पहुँच गयो? अरे मोरी मैया, ई तो गजब तमाशा है बड़की जिज्जी खिया। अरे भैया बाबू लोग, आप लोग का वीडियो अच्छा लागी तो लाइक सब्सक्राइब करी। हाँ, अरे ऐसे होत है कि तो दहेजवा ले लियो कि तो बहुए ले लियो बढ़िया। यही मेर का भैया बाबू आप लोग नाई करा जे, बड़की जिज्जी का मजा निकलत है।